का भा बड़की दीदी, जैसा लागत है कुछ दिक्क है ता? दिक्क उक्क हम नाई है, इहे खिलैया क चिंता मारे डारत है कि बताओ अब इहो चली जाई, तब उहे खाली पतरकी भर बची, अम्मा लगे कौनो बिटिया नाई रहि गई। हो, देखत हू दीदी, जाए क हम्मा है, चिंता एन्हे मारे डारत है। सही कहत ही खिलैया, मने का दीदी त एतना चिंतात ही रे? हमरा ई गाँव बियाह का जाति बा, वैसे ओकर मौज रही, पहुँचा करब हमरे लोग हरदम, हर घड़ी तो भेटाब। ई सोचित है कि घर एकदम खाली होइ जाई, अम्मा अकेले रही, वह पतरकी रही साथ है, बस अम्मा का कुल बिटिया ओराई जात ही ऐसे धीरे धीरे। अरे दीदी, ऐसा ना कहो, काहे ओराई जात ही, बियाह करे के ओराई जात है, ये ततो औरो। देख लेव आपो लोग, बड़की दीदी हमरे उहे हुआ जौन जुड़वा बान्हे ही, बिचवा मा खिलैया हुआ, ओका जनते हौ ललका घत हो के गाले के लगे जुल्फी झूलत है। और पतरकी का जनते हौ, इहो खा खाए अब चकरेट होती बा हमरही लोग घत। हाँ, कह दियो पतरकी, अब पतरकी नाई रह जाई। कानी का